जीवन साथी परमानेंट मांगत है। मीडिया मा नेताजी चर्चा मांगत है, दिवाकर दाल भात भरता मांगत। कंपाउंडर, ए कंपाउंडर, कंपाउंडर। अरे सारे, ये हगत है का बे? सारे जब हग कहीं गंधवा ले सारे, तू गाँव की कहाँ है? हमारी इस तरह से लोग नहीं जाने हैं हगत है। का डॉक्टर सोवत रहता है डॉक्टर, जौन ई दिन में रतौनी धरत है, बहुत खतरनाक है डॉक्टर। चुप सारे, चुप। सारे दिन में कम दिखा, लेकिन रतिया में तो पूरा दिखात है। डॉक्टर। हाँ। उल्लू है का तू? उल्लू? हाँ। चुप बे, ज्यादा बोल। उल्लू के क्या कहते हैं? कुचकुचवा, कुचकुचवा, जेका रात में ज्यादा दिखात है, दिन में कम। चुप रहा सारे, मैं भाई बताओ। अरे सारे ई बताओ, गाँकियाँ सब खराब करवाइया कहाँ है? सारे धंधो चौपट करवाइया है। डॉक्टर। हाँ। पहला नंबर तो हम एहमू रही। अच्छा। और दूसरा नंबर ई का कहा था, झोला छाप सुने रे, झोला चाप का हुआ? अरे वो मतलब झोला छाप। हाँ, तो वैसे बोला ना डॉक्टर। लेकिन केहू जान ना पाओ झोला छाप है हम तू ना। तोरे नो देख जानी है जौन तू हमू रही से कुछ कुछ वह चितवत रहा है। अरे समझा देगा ना, बता देगा ना हाथों पकड़ के। हाँ, ठीक है डॉक्टर। हाँ, जाना तो हर दिन में कम दिखा ना, बता देगा ना। तो कंपाउंडर। हाँ डॉक्टर। देखा दवाई का का है, का ना बा। अच्छा डॉक्टर, रुका देख के बताओ रे। का है हो कंपाउंडर? डॉक्टर। हाँ। दवाई के ढेर खतम दिखाती है, हाइड्रोसील तो पहला नंबर खतम ही है। हाँ भैया, ये ज्यादा चल रही बीमारी है, काहे मेहरारुअन तो यहाँ लौट जाती हैं यार, पूरा पैसा जानता है, मेहरारुअन तो मिला है। डॉक्टर। हाँ। आँखिया में जौन वायरस हो फैला, ओकर दवाइयो खतम है, ड्रॉपियो मंगाई ले डॉक्टर। चला मंगा ले, तो दो चार किया ना, कहाँ चले ना? हाँ भाई, तो वहाँ एक आध दो ठे। कोनो का लिया जाए। हाँ डॉक्टर, फोनवा कइ दे, आई जाए। हेलो, हेलो। नारी, सारे बोलबो नहीं करते जल्दी। हेलो, कंपाउंडर? हाँ डॉक्टर। अरे यार, फोनवा नहीं उठावत है, लग हमका सार। ए डॉक्टर। का हो बे? एका का लाई चाप के का एसी कौन फोन जाए सी सब है? का बाटे शीशा? हाँ डॉक्टर, फोनवा धइया रखे। लाओ यार, दे। ले। ऐसे करबा मरीजो भाग नहीं कहीं पेलक चुतने चाप देबा मोहे में सुइया। लेकिन जान ना पावा रतन लिपा दिन में। तोहन जानो बे डॉक्टर। तो बता देगा हाथों पकड़ के। हाँ डॉक्टर, कितनी बार बताओ, कौन चाप दे, हम दवाई ला के मुंह में चाप दे सुइया तब। चुप रहा। जान ना पाओगे बस। हेलो, हाँ, हाँ, डॉक्टर साहब, नमस्कार, नमस्कार। और डॉक्टर साहब, का हाल बा? बढ़िया है? चला, बढ़िया चाहिए। और कहो डॉक्टर साहब, भौजी का हाल बा? खात पियत है नहीं? हाँ, रसगुल्ला वसगुल्ला खिया देगा। डॉक्टर साहब यार, हमार दवाई पूरा खतम हो गया है। जानत नहीं है, आजकल इतना तेज बीमारी बढ़ी है, आजकल मेहरारू के हाइड्रोसील इतना होता है, मेहरारू सब लौट जाती है। पैसा कहाँ से आवे? और मनइयन के जानता है, कहाँ क्या चल गया है साला, आँखी वायरस लाल हो जाता है, दवाई खतम है डॉक्टर साहब। ए डॉक्टर। हाँ? ये मेहरारू कब से हाइड्रोसील होला? केकरे होते यार? मेहरारू कब से हाइड्रोसील होला? केकरे होते? आए, आदमी को होते, मेहरारू को होते? आदमी होते। और का? अरे यार, जान दा पढ़े लिखे कम है, झोला चाप डॉक्टर है ये हम तो। हाँ, जानते हैं, झोला चापू छाप, आप हमको डॉक्टर हाँ। तोहरे जैसा हमारा जबान ये फिसल जाता है। चलो, कोनो बात ना, जाने ना बस। हमका लोग लूटे खाए तो आइए बा। हाँ, डॉक्टर, कनिया कहाँ रखा लाओ दवाई, तू बताओ, हाँ। बिला बनाइए उसे। हाँ, डॉक्टर साहब, रखा, बोरा, बोरा भिजवा दे, लेकिन दो बोरा भेज दे हाइड्रोसील के, अब एक बोरा भेज दे उठा के, का कहते हैं, वायरस वाला। बहुत जल्दी साहब, काहे कि दवाई सब खतम है। ठीक है, ठीक बा, रखा दे। नमस्कार। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। दुई बोरा मंगाई ही हाइड्रोसील दवाई। हाँ, कितने का हुआ डॉक्टर? दो, अरे, वह 2000 हुआ। और डॉक्टर? और एक बोरा मंगाई ही वायरस वाला। अच्छा। कितना हुआ कुल मिलाई? डॉक्टर? हाँ। टोटल मिला 4000, 4500 रुपया भवा। 4500? हाँ डॉक्टर। चला ठीक है, पहले हमें मरीज वरीज कुछ होइ जाए तो दवाई मंगवा जाए। हाँ डॉक्टर। अरे दवाई तो नहीं है, पैसो बाद में दे जाए। ठीक है डॉक्टर। डॉक्टर। हाँ? ये अक्के ट्रक वाल कुछ ज्यादा ही बढ़ गया है डॉक्टर, वायरस वजह से दवाइयों में बहुत होइ गया है दाम। हाँ तो 2500 तो यही अकेले लेते हैं। चला जाए, का करबे यार, वही तो हमारा भाई धंधा चल रहा है। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। अरे यार, ग्राहकियों की आज होती ना यहाँ। अरे यहाँ डॉक्टर अबे कितना बच्चा है, अबे सुबेरे पहर है डॉक्टर, अबे आवत नहीं है धीरे धीरे, टाइम बहुत, खाना बनाए ना लिए तो आवत नहीं, जान से मेरा डुअल रहा। हाँ, सही कहा था यार। डॉक्टर। हाँ। बहुत नीक नीक भोजपुरी गाना चला, सुनबे कैसे? हाँ, अरे सुना था। कंपाउंडर। का बा डॉक्टर? ई कौन गाना सुना हो? का बा डॉक्टर? ई इतना गंदा गाना सुने चाहिए हो? नहीं डॉक्टर, कहाँ गंदा है? ई ढोंढी चटना और कौन गाना सुनता? अरे डॉक्टर, हाँ, कानों खराब है का? का बा हो? हिंदी गाना सुनत है डॉक्टर। चुप रहा, बतावा नहीं कैसे यार, तू तो यार और बेइज्जती करवा दे हमारे। पहले बताओ कि हमारा कानों खराब है डॉक्टर, तुम। अरे डॉक्टर साहेब। का भा हो? हमार कान के पेटवा फूल गया है। पेटवा फूल गया है? हाँ। कहाँ देखी? अरे कंपाउंडरवा। हाँ डॉक्टर। अरे सारे सही ना समझा पूछे, का मारत बे? डॉक्टर हम ना मारे। हाँ। मरीजो कुछ करा का? अरे मरीजो का वो पेटवा छुए? पता नहीं डॉक्टर काहे मारे, पेटवा छुए का और कुछ छुए डॉक्टर? और का छुए यार? पेटवा ना निचवा छुए ले। का डॉक्टर? अरे यार, भाई के जान ना भाई यार। आंधर वांधर है का डॉक्टर भाई? नाही यार, जानता है इनके मजाक करे का आदत ही है। हाँ यार भैया, मजाक करी थोड़ा थोड़ा। ऐसे कहूँ पेलाओ देंगे मजाक कर। हाँ? का बात हो रे? देखा हमारा कान ये लागत है, पेट पिरात है। फूल गया होता पेटवा है। अच्छा, रुका, वहीं लेके चला, देखा थे। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। अरे यार, ये लौंडा बहुत भारी लागत है। एकर बीमारी बहुत भारी है, ले जा ला चेक करे के। अच्छा। बीमारी का है? ठीक है डॉक्टर। ओह नो! एक ही होला, यहीं, यहीं, यहीं होला। वैसे जहाँ तक ये हाइड्रोसील हो गई, जाना था। दवाई निकाल के। अरे डॉक्टर साहब, बहुत पिराता है। डरा रहा, डरा रहा। डॉक्टर। हाँ। डॉक्टर, एकरे कुछ जनात तो ना बा डॉक्टर, का बा है? अरे हलवा लगा ले सही से। लगाए डॉक्टर, मगर का जानी काहे का कुछ सुनाते ना है बाटे करे पेट में से। काहे मारा भाई? साले तू डॉक्टर और कंपाउंडर हरामी है एकदम का। ई निपोरा लगाए तू लीड चेक करता है ऐसी। अरे यार, गाना सुनत रहे यार, अच्छा, अच्छा। अरे कंपाउंडर हुआ? हाँ डॉक्टर। का भल? गाना सुनत है? हाँ डॉक्टर, तै तू लगाए रहे ना गाना। तो का सारे कहित की एका सब धई दिया, सारे जनवा देवा झोला छाप डॉक्टर है। चुप रहा डॉक्टर, काहे बिना चिल्लाता है? हाँ, चल, सही देखा। अच्छा, ओला रहा, ओला रहा, ओला रहा। अरे डॉक्टर, वाह सारे, बहुत तेज सारे पिरात है। कंपाउंडर सारे बेइज्जती करवा दे, एक आध दिन। अरे डॉक्टर साहब, बहुत पिरात है। अरे, अरे, डॉक्टर। का हुआ है? का हुआ? डॉक्टर। हाँ, हाँ। डॉक्टर, बहुत खतरनाक मरीज है। डॉक्टर, ये हमारे बात का ना है, तू आवा चेक करा डॉक्टर। अरे डॉक्टर साहब। डॉक्टर, हाँ। आवा तू चेक करा। का भा हो? आवा डॉक्टर, ये बहुत खतरनाक मरीज है। रुका सारे, हम देखी का भा इधर। देखिए आवा, देखिए, देखिए। ये रहा। हाँ भाई, इनके इलाज हम पकड़ लेते ही तुरंत है। डॉक्टर, बचा ले हमका। चुप रहा, चुप रहा भाई, ठीक होइ जाए तुरंत है। अरे डॉक्टर। का भैया? हुआँ कहाँ चेक करता है डॉक्टर? अरे डॉक्टर साहब, ये छिनरे यहाँ का ही? अच्छा, रुको, रुको। अरे यार, हे कंपाउंडर। हाँ डॉक्टर। एकरे हमका लागत गदेला वहीं है का यार? डॉक्टर, हाँ, तू रहे दे डॉक्टर। का हो? डॉक्टर, तू रहे दे ना, एक आध ना चलवा दे, बस सोहर बजावे के पहले ने तू खाए लड्डू जुगाड़ लगाए रहते हैं। मरीज, अरे यार, तोरे के यहाँ अब सोहर होए, बाजे वाजे बजवा ले, ठीक है? अरे डॉक्टर, का भवा यार? पढ़ाना है भाई, पेलबो करी जानी तो खत्म। मेहरारू ना बाटे जौन प्रेग्नेंट होइ जाए, आदमी आटे। हाँ यार, ये तो जानते ना है। हाँ, डॉक्टर, आदमी प्रेग्नेंट डॉक्टर, तू बैठा, तू बैठा डॉक्टर, ना तो पेलवा देबा डॉक्टर। चेक कर लेते हैं डॉक्टर, बैठा। हाँ, चेक कर ले यार, बताओ। हाँ डॉक्टर, रुक जा। वैसे तो गदेला बस जोड़ा उड़ा है। अरे काम कौन कर रहा सारे, बचाओ हमका। हथवा टारगा था रे, तब तो बचाई। का खाया है जौन इतना फूली है? अरे लइ आ मसाला वसाला भैया। संझिया ही परे वाला है, गरी ओरी ले ले। भाई रहा, खड़ा हा। बैठा। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। ओका मरीज के समझाए द्या। हाँ डॉक्टर। कि जाए के घरे मसाला वसाला ले लिए, गरी और छुहारा और मुनक्का जरूर खाइए, नहीं तो दिक्कत होए बादे। डॉक्टर, अबहीं उ सुने तो तहार गड़िया कनवा सब लाल कर दे। का भाई यार, गलत कर देगा कुछ? अरे डॉक्टर। हाँ। उ आदमी या टाइम मेहरारू ना बिगड़ेंट होइ गया है, जाए के कि मसाला वसाला खरीद के लाके चाँप के धरी। अच्छा, मतलब आदमी के ना हो का, लड़की उड़की का? का डॉक्टर? हाँ। तोरे धरा का? नहीं यार, हमें ना हुआ। तो कैसे जानता डॉक्टर कि आदमी के होत है? अरे हम कहे ना, हमारे ना होत हो, दूसरे तो होबे करे। ओकरे आँती में सूजन बा, अब का जानी का सार खाई ले रहा, फिर गैस बन गए है। अच्छा, अच्छा, चला वो दवाई दे, जाए। डॉक्टर, कौन दवाई ये दे दी? अरे यार, कौन दे? हाँ। अरे यार, जान ना पाओ, कौन दवाई दे दिया? अच्छा डॉक्टर, दे देते। मरीज, एक गोली एमे से, एक गोली एमे से, और आधी गोली एमे से, खूब एकदम खौलत पानी रहा और इस खाए ले। हाँ। कब इतना मानता साली? का बा मरीज? एकदम खौलत रहे पानी तो खाओ। हाँ मरीज। मारे क्या है काम का? नाही। ऐसे नहीं मारा तही। इनका सारे देखा, हमसे एको ना पूछे ना का करेगा है। सारे खुद ही डॉक्टर हो गया है। रुक सारे बताए तब। खाए ले हैं। चुप बे, चुप। जब सारे जानते नहीं कि डॉक्टर कौन लेकर आया? का भा डॉक्टर? सारे कह दा गुरौधा पानी खाई, गुरौधा। डॉक्टर? हाँ। ये गुरौधा का बा? अरे मतलब जो तई कम गरम रहा होगा। अच्छा, कुनकुन बोला हल्का ना। अच्छा, डॉक्टर। हाँ, मतलब कुनकुने में, वही में कहे खाई है। ठीक है डॉक्टर, हाँ। एका कुनकुन पानी में खाई है तई से। एक गोली एहमे से और एक गोली एहमे से और आधी गोली एहमे से ले ली है, ठीक है? ठीक है। और ये अचार पचार का खाए रहा जौन में गैस बनी गवा? गैस बना है, खाए ले रहे 10-15 ठी कचौड़ी। और? अब पनीर दो तीन प्लेट पे ले रहे। एक माल बारह चाट के भल्ला जाना ना पेटवा फूले। अरे डॉक्टर साहब, हमका पता हो तो खाबे ना करी ना। अच्छा ठीक है, तो खाए ले जा, संझा तक आराम हो जाए। ठीक है डॉक्टर साहब। मगर अब कहूँ जाया तो नॉर्मल खाना खा, जैसे दाल चावल। ठीक है। हाँ, चल। ए सारे, उठ बे, इतना चाँपी ले यार, उठ ही नहीं पावत है। जाते हैं डॉक्टर साहब। हाँ, हाँ, जा। कंपाउंडर? हाँ, डॉक्टर। पैसों दे आए? अरे सारे, वो तो भूल गया यार, डॉक्टर। सारे, बोला, बोला, बोला। ए, मरीज, यहाँ, यहाँ, मरीज। का हुआ डॉक्टर साहब? पैसवा के दे सारे, भागा जाता है। पैसवा दे तो का? कहाँ दे सारे? ले ले पैसा, ले ले 500। आ ना दई है ना, हाँ। तो जौन सुई लगाओ सारे के कि जो 9 महीने हो ना, 2 ही दिन में हो जाए। जानता है, बहुत खराब डॉक्टर है यहाँ। ई डॉक्टर सारे सुबिया गया एकरे साथे रहत रहत, अपनो पेला जाए, हमहू पेलवाए लागत है एक आध दिन सारे। मरीज, 500 रुपया भा है। कितना 500 रुपया भा है? आए दवाई का और जौन चेक करे है। 500 रुपया तो दे दी, मगर ई जौन तहार डॉक्टर बा, हाँ? एकर सियारी नीयत बहुत गंदी बा। अरे यार मरीज, गुस्सा जिन यार, ई जानता ही मजाक करत डॉक्टर बा। मजाक करत हन, कहूँ पेलो जाएंगे। अरे पेला जात तो सही रहत है। तब इनो आए, जहाँ हाथ ना लगा, हुआँ हाथ लगावत। एक मजाक करे का आदत छूट जाए सारे के। बहुत ज्यादा मजाक करत है, यही ना होते, का दिन कौनो पेलबे नहीं करते नहीं का। तबियत हमार ना खराब हो ना, तो वहीं हम पेली। ठीक है, कंपाउंडर? जाए, जाए। हाँ डॉक्टर। कुछ कहा था का यार, पैसा ना देता का? नहीं, नहीं, देता डॉक्टर, बैठे रह। नहीं बताया, सोइए नहीं जा रहा भाई। नहीं डॉक्टर, चुप रहा। हाँ। ला यार, तू 500 रुपया था, जा। सुधार ले आएंगे। हाँ, हाँ, हम इनका सुधार ले। ला, 500 उठा दवाई के, 500 का देते हैं। ठीक है। तो सुधार ले। ठीक है। हाँ। चली? ठीक है, जा। जा, जा, ठीक हो जाएगा तू। एक दिन में चंगा हो जाएगा, टेंशन नहीं ले। का हो? पैसा है। कितना दिहिस? 500 रुपया। वो 500 देता? कौन 500 डॉक्टर? अब भाई सुना था हम कि 500 देता है, कहीं डॉक्टर को दे दे। हाँ। डॉक्टर? हाँ। तो कब कम सुनात रहा, कहाँ से सुनाए ला? अरे जब पैसा के नाम आवत ना, हाँ। सारे हमारा कानवा बहुत तेज सुनत है। डॉक्टर? हाँ। तब बहनवा तो बहुत बोलत रहा, बचाए हम तो का नाई चपबो करत तो का, ई 500 रुपया हमका देहे बा। दे दा ना, ना, इम से ना दे। अब तो हम भगाओ दे जा, दूसरे कंपाउंडर रख ले। नहीं डॉक्टर, अच्छा लगा, ले, दे दे। हाँ। चल, तो 200 मिल जाए, टेंशन नहीं ले। बस 200 डॉक्टर? ले, 50 हो गए। ठीक है डॉक्टर। सैया लइका नियन मुतेला खटोला पे। सही जाता है डॉक्टर, सही जाता है। हाँ, डॉक्टर पेला गए। चुप बे, चुप। सारे हमका के पेले, देखा हम ना पेल देई। का बा डॉक्टर साहब? वो काने पा लागी। अच्छा, पा लागी। हाँ, बच्चा। का बताई यार डॉक्टर, पहली बार मैं यहाँ बैठे उठे जुगाड़ ना है यार। आवा, एक ही आवा। एक ही आवा। बेड लागा, एक ही। एक ही। नहीं, नहीं यार, नहीं, ठीक है, नहीं, ठीक है। का हो, तो का कष्ट है? अरे डॉक्टर साहब, तोका हम का बताई, बहुत मजबूर है डॉक्टर साहब, बहुत मजबूर है हम लेकिन। चुप ना यार, रात दुख बहुत भारी है भाई। अच्छा, का भा है? पेट ओट पिराता है का? नहीं डॉक्टर साहब। गोड़ पिराता है? नहीं। मूड़ पिराता है? नहीं। अरे का भवा, तू ही बताओ भाई। डॉक्टर साहब, हमार गदेलवा ना चल पावता, ना बोलिन पावता है। अच्छा भाई, ये कै साल के है? कै साल के पूछत हा डॉक्टर साहब? आजे पैदा भवा। का यार, आजे पैदा भवा, आज चलउ लागे? डॉक्टर, का डॉक्टर साहब? इसके चाप दे सारे के। जा, जा यार। अरे यार, वो 2-4 साल हो तब चले भैया। अरे डॉक्टर साहब, बकरियन के हो तुरंत चला लागत है। तो बकरिए बियाह कइले होते हैं। हाँ, बकरिए बियाह कइले होते हैं, वही लड़के हो चले लगा तुरंत है। का मनइयन के ना चल रही का डॉक्टर साहब? नहीं, 2-3 साल लागत है। अच्छा, एकर मतलब बीमार ना आया है? बीमार नहीं है। तो डॉक्टर साहब, हम फोकटे दवाई ले आए के। जब आया भैया तो कुछ देंगे जा यार। एक दार रोए रहे भाई, अखिए कम देखाए लग, अब की रोए दिन की अखिए फूट गए, अब आया तो कुछ दई नहीं यार। डॉक्टर साहब, कैसे दई दिए, हम तो दवाइयो ना लेन। अरे यार, दई जा यार, देखा था तोरे में रोए दिन भाई। नहीं डॉक्टर साहब, देब हम ना पैसा। दे दा ना। अच्छा, दे दे, दे दे। हाँ, दे। डॉक्टर, हाँ। देखो, काटा तेज चाँद दे देता। नहीं, जा, जा, ला, ला, ला। जा। कंपाउंडर। हाँ, डॉक्टर। जा ना सारे, भाई, तय रोज यार 500 तो मिल गए। हाँ, डॉक्टर, ऐसे दो चार ठे और मिलना, सारे रोबे करें, आए के रोबे करें, तब कम से कम दिना भर में 2-4 हजार कहूँ ना आएगा। हाँ यार, कंपाउंडर। कमाओ को दा। का दी? पैसवा। पैसा के बात जिन करा, सब चीज भरा है, जाई जौन खा पिया। नहीं डॉक्टर, ऐसे काम ना चले, हमको पैसे चाहिए। पैसा ना मिल पाए, ठीक है ना? रोज हम आई तोके काहे मिल जाए? आए हम तोरे चक्कर में रोज तोका चुप करावत रहे हैं। तोके कहीं रोवे की? ना देबे? ना, पैसे जो ना मिले। हम आइए तो हम बता दे कि झोला छापा है। अरे यार, ऐसे जी करा भाई, दे भैया, 200 दे, 200। 200 नहीं, हाँ। 500 रुपया लेब अबकी। अरे यार, 500 मिली ना, तुम कितने हम का लेबे? हाँ, तो 300 एका देता और 600 रुपया देबा। उहो है, इहो देबे। चला, 500 लग गया, ठीक है? 550। चला, ठीक है, मान जा तो। ठीक है। हिसाबो का ही देखिए, आज कितना भाव कमाई गया। दवाई, हाँ। ये और दवाई तो काटे क्या ढेरे का मंगाए ही। हाँ, हाँ, देख ले। आइए ना, आवत रही ना, गाहकी। हाँ, डॉक्टर। महीनों में 50-60 हजार तो कमाबे कर। हाँ, हाँ, डॉक्टर, ठीक है। हाँ, देख ले यार, जोड़ा कितना हुआ। डॉक्टर? हाँ, कंपाउंडर। दूसरे के तो बहुत गदेला हुआ हुआ था। हाँ। तोरे का होए? अरे यार, का बताई भाई, हम तो जानते हैं पढ़े लिखे रहिए ना है। हाँ डॉक्टर। अरे यार, छिनारी दे दिन दूसरा दवाई, हमारे मेहरारू लड़की होई ना होता यार। ए डॉक्टर। हाँ। ऐसे देखा ना, दूसरे के दे दे ना, तो होबे नहीं करे, कहीं सारे पूरा गाँव में राम को हो जाइए नहीं आवाज। ना ही इन्हें तो बैठाए ही हैं कि तुम देवे दवाई क्या, जो ना जानता हूँ हम। तो हम ही कहाँ उतना पढ़े लिखे ही डॉक्टर? अरे यार, ऐसे नॉर्मल दवाई ये धरे ही, वो वाला दवाई ना लाई। चल, जान गया ये। सही है डॉक्टर, ना फिर बहुत बेकार हो जाता है। डॉक्टर? हाँ। देखी तो और आवत है हमारी। आवत है यार। भाई लागत है यार। अरे, कंपाउंडर साहब को लागी। खुश रहा, खुश रहा। का भाई हो, दिखा के चेक करा तो। डॉक्टर? हाँ? एक अँखिया लाल ही है। लाल ही है? हाँ डॉक्टर। जान रहा है यार। हाँ। हाइड्रोसील हो गया हमका लगा। दवाई ले जा रहा हूँ। डॉक्टर? तोका सारे मारा भी चबरा ना, सारे हरदम मारते ना बे। इधर बाटी। हाँ। अँखिया में हाइड्रोसील ना होता है। अरे मतलब अँखिया बड़ी बड़ी हो गया, लाल हो गया। वो का बात है? वायरस बा अँखिया में, करे वायरस जो फैला है, एक दूसरे से होता देखे आँखें में। अच्छा, आँखी आँखी मिलावा तो वायरस फैल जाता है। हाँ डॉक्टर। दवाई दे दे यार, वो ठीक हो जाए। डॉक्टर, मुँह चश्मा लगा ली ना, हमारे हो जाए पेड़ के। हाँ, हाँ, उनके भाई ना है। हाँ। लगाओ चश्मा। अरे डॉक्टर, बहुत जाना माना डॉक्टर है। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। अरे यार, ये तो वायरस हो जाते फैलता है। हाँ डॉक्टर। ओह नो! ज्यादा फैल चुका है, एकरे आँख में डाल रहे हैं। हाँ। लायका, एका सुबह शाम आँखें में दो दो बूंद डाले जा, ठीक हो जाए आँखें। कितना बाबा? 200 रुपये भाई। बस 200? हाँ, हाँ। अरे सरवा के देखे तो हमका ललचवाए तुम बताई दे। अब जाती है डॉक्टर। भाई सुबह शाम ना दे रहा हो तो। डॉक्टर, नमस्ते हाँ, डॉक्टर। पक्का तुझे चांस देता है। जा, जा सारे के। बिना पैसा दे भाग गवा। नमस्कार दोस्तों, भैया हरे, कैसे हैं आप सभी? हम जानते हैं आप लोग तो अच्छे होंगे सब लोग। तो भैया हरे, जैसे हमारे सबके ऊपर प्यार दुलार बरसावत है, ऐसे बरसावत रहा भैया। कह लिया हमसे तो आपके मनोरंजन देत ही। एक मकसद दूसरा कुछ है कि अबहीं भैया देश में वायरस बहुत ज्यादा फैल रहा है। आँख वाला वायरस। हाँ, आँख वाला। तो भैया विशाल, बताओ कुछ। तो दोस्तों, इससे आप लोग जहाँ भी जाएं, अपने बच्चों को, आप भी जहाँ जाएं, चश्मा लगाकर जरूर जाएं, क्योंकि ये वायरस एक दूसरे के आंखों में देखने से फैल रहा है। हाँ भैया, जेका एक बीमारी पकड़ लेता है ना भाई, चाहे जितना दवाई करोगे जल्दी ठीक आए ना, पूरा पैसा ही चला जाए लेकिन आँख ना ठीक आए। तो भाई लोग, आप सावधान रहिए इससे और बचिए। और दूसरों को जागरूक करिए इस बारे में। हाँ तो भैया रे, ऐसे मनोरंजन हम आपका देत रहब। अब कहाँ से हैं आप लोग, कमेंट जरूर करें। तो भाई लोग, अगर वीडियो पसंद आए तो लाइक और सब्सक्राइब कीजिए और हमें भी आगे बढ़ाइए दोस्तों, सपोर्ट कीजिए। राडुआ मस्ती कॉमेडी में। राडुआ कि राजू मस्ती कॉमेडी? राजू मस्ती कॉमेडी। वह मतलब राजू मस्ती कॉमेडी। अरे यार, जल्दी में निकल गया है। ये कैसे निकल जाए? अरे यार, तो थोड़ा गुस्सा आ गया था।